नहीं बड़की जिज्जी हमने सबका रोके न होती तो अपना चली गई होती दोनों जनी, लेकिन तुम रोक लिहू। अब कुछ थोड़ो जइहैं वह सब जनी, यहीं टिकी रहिहैं। नाई रे झिनकिया, हमरे रोके वा नाई रुकी हैं। बूढ़ा पास एक ठो फोन आ रहा है, वही के बदिया वह सब जनी नाई गई हैं। अब बूढ़ा शांत होइ गई हैं, नाई बूढ़ा हमरे रोके रोके देती अपने बिटियन का, बिना पठाए बूढ़ा मनबे न करती, यतना रिसियान रही हैं। हाँ बड़की जिज्जी, हमहू देखे रहन, बूढ़ा पास एक ठो फोन आए रहा है, वही के बदिया उन्हों दू जनी रुक गई हैं और सब जनी खुश बहुत रही हैं। पता नहीं कीकर फोन रहा है। बड़की जिज्जी, पूछे रहा तोहें एक दाईं बूढ़ा से। तोहें दुइ जनी का लागत है, हम बूढ़ा से पूछे नहीं है ना? का जनी कै दाईं बूढ़ा से हम पूछी भएन है, यह कहा थी नैहरवा से फोन आए रहा हमरे, लेकिन हम्मे लागत नहीं है कि नैहरवा फोन रहा है। हम कहबो भएन बूढ़ा से कि इतना रिसही परी रहू, दमादन का बला लिही रहा, तैयार कइके इन्हें सबका पठावत रही है, तो कीकर फोन आए रहा है, जौन रुकी गई, शांत हो गई, वो दोनों जनी रुकी गई, और सब बड़ा खुश रहत है, लेकिन बताई नाई बूढ़ा। हाँ बड़की जिज्जी, लागत है कुछ तो बात है जौन बूढ़ा होरी हमें सबसे छुपावत हैं, बतावत नाई हैं। कौनो बहुत बड़ी बात है बड़की जिज्जी, वही के मारे बूढ़ा उढ़ा बतावत नाई हैं। उन्हों दोनों जनी से हमहू पूछे रहिन है कि का बात है, ऐसा तू सब जनी बड़ी खुश रहत हो, बूढ़ा बहुत खुश रहत है, लेकिन बताइन कुछ नाई वो दोनों जनी। हाँ रे ललका झिनका, आज हमार का जनी काहे मनो नाई लागत है, बहुत जरा घबरात है, उबत है, जैसे लागत है कुछ हुए वाला हुए। बहुत जरा हमार आज उबत घबरात है। का भे बड़की जिज्जी, का यस सोचत है जौन तोहार जरा उबत घबरात है? कुछ सोचे के नाई चाही। कहूँ यस तो नाई है बूढ़ा के फोन के बतिया के लइके तोहरे टेंशन बना है कि आखिर बात का है? ना रे ललकिया झिनकिया, फोन के बतिया लइके नाई टेंशन है, लेकिन का जनी काहे आज कई रोज होइ गए है जब से बूढ़ा लगे फोन आए रहा है। एक पहलवा से 3-4 दिन पहले से हमरे लगे अंगनू के फोन नहीं आए, और जरा उबत घबरात के कहूँ कौनो बात तो नाई होइ गए है, बूढ़ा कुछ बतावत नाई है हमें सबसे। और हम फोन लगाई थे हरियन से तो उठौबे नाई करत हैं, का जनी का बात होइ गए है। ए बड़की जिज्जी, तीनों जनी वही घरा बाटी, चलो वहीं चला जाए, चुप्पे सुना जाई बतिया उनके सबके। के जाने कुछ बतुआबे करे सब जनी, तो अपना सबका जाने मिल जाई। यस हियाँ बैठी रह जाई तो कुछ जाने वाने नाई मिले। आखिर बात का है? हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहत है। आओ चली वहीं चुप्पे कहूँ कोने खड़ा होके सुना जाई बतिया। के जाने सब जनी बतुआबे करे। अब वो दोनों जनी ऐसन हइये नाई है कि बिना बतुआए रहत जाए, बतुआइए तो हइये कुछ ना कुछ बतिया, तो उसे जाने मिल जाई। हाँ रे, चलो चला जाए, देखा जाए, सुना जाए। दोनों जनी बतिया तो सहिए कहत ही। चलो देखी का बात है आखिर में, बूढ़ा जौन छुपावत ही, हमें सबसे नाई बतावत ही। का अम्मा, यहर वहर घन चक्कर लगाए है तब से? देखी तो तुहें यहर से वहर, वहर से यहर टहरती है। अरे बैठ जाओ, अब्बे अउतै होइहैं, काहे मार परेशान है? ए बिटिया, इतना खुश हन कि खुशी के मारे हमरे कहूँ बैठे रहइ से नाई हुअत है। रहिए ताकित है तब से कि आए जात जाते, लेकिन अभी देखाइन नहीं परे। का जनी काहे इतना देर करत जात हैं। अरे बहिनी, अम्मा काहे के ना खुश रहें? अम्मा का आज नईकी पतोहिया आवत है, तो काहे अम्मा खुश ना हुए? यही नाता तो अम्मा के आज बैठे नाई रहाइस हुअत है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा के तो तीन ही बेटवे हैं, और तीनों जने के शादी होइ गए, हमें सब हइये हई। ई चौथा बेटवा कहाँ से पैदा होइ गए, जौन पतोहिया नईकी एक ठो और आवत है बूढ़ा के? चुप रहा झिनकिया भतार काटो, देखा जाए कौन नईकी पतोहिया आवत है। अब कौन पता कहाँ से बेटवा इनके और पैदा होइ गए है, हमहू नहीं जानत रहे चौथके बेटवा के बारे में इनके दादा। अब अउबे करिहैं तब देखा जाए तो पता चलबे करी बादे में। अबहीं नहीं पता चली कुछ, वही बूढ़ा तो बतइहैं हइये नहीं। बड़की जिज्जी, बड़े जने शायद तोहरे लगे फोन वोन नाई करत हों, यस तो नाई वही अपन दूसर बियाह कैलिन हुए मेहरारू लेके आवत हुए। ललका भतार काटो, बोले पहले नाई सोचती कि का बोली त है। बड़े जने दूसरे से दूसर बियाह केउ कै लियत है, आसान है दूसर बियाह करब? भतार काटो नहीं कहे। अम्मा देखा, तोहार पतोहिया आइ गए। अरे ला रे चंपवा ला, ला देख तोहार भौजी आई गई। ला रे जल्दी आरती के थाली ले आ तो, ला जल्दी से। देखे बड़की जिज्जी, जौन हम कहन है वह बतिया सही निकरी गए। हम तो नाई जानत रहन कि सही में जौन हम कहित बाटे वह सही निकरी जाई दादा। देखो बड़े जने दूसर मेहरारू लेके आए हैं। अब का करी रे ललकिया झिनकिया, ई का कई डारिन है जगाड़ू छिन्नी गाड़ू हमरे साथे, इतना बड़ा धोखा दादा। रहि जाए आज इन्हें अब्बे हम बताइत है। अरे ए उछिन्नी गाड़ू, तुहें भगवती माई बटोर लई जाए, दलिद्दरवा। तू दूसर बियाह कइ लिहो है हमरे रहत, यस कब्बो नाई होइ सके। ई जाने रही नहीं, रहइ नाई दियब। ये यहीं रहिए मोटका हमरे साथे, जानियो, हम तुहें अपने साथे नाई रखब। तोहार जौन मन कहे तौन करो तुम अब। देखी थे हमहू तो इन्हें कैसे अपने साथे रखत हो। अब्बे जाइत है थाने में, रिपोर्ट लिखाइत है तोहरे नाम का। ई जाने रहे, तोहें जो ना पकड़वाई दिहन, तो हमरो नाम मोटका नाई है। बिना हमें तलाक दिए दूसर बियाह तू कैसे कइ सकत हो? जाओ मोटका जाओ, जौन मन कहे तौन करो तू। हमहू कहि देबे कि जौन है ये ऐसे ऐसे करत रही हमरे सथवा, तो हमें मजबूरी दूसर बियाह करे के पड़ा। हमरे अम्मा के साथे झगड़ा करें, हमरे बहनियन के साथे झगड़ा करें, खाना बनाए के नाई दियत रही हैं, तो वही नाते हमें दूसर बियाह करे के पड़ा। भैया बहनी, आप सबका वीडियो अच्छा लगा तो वीडियो का लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और KS अवधी कार्टून चैनल सब्सक्राइब करो।